के बा, तोरे सहूर बा बोले डोले के? हाँ। का बोले चाहे? अब का कहें का बताओ? तू का चल निकल घरे, जा। तू का बता दे ना, एक कान के हमार सच्ची चाल चल एक बार सफाई नहीं। हाँ, हाँ। बहुत ठंडी लागत है, का बताई? अरे यार, दादा के हम धनिया खोटे लेके आके दिखाता हूँ ना, ये धनिया लहसुन खोट ले यार, चटनी। आयो रे माँ। तू दिखाता हूँ ना, ये। तू दिखात ना, ये। धनिया के पेड़ मिला, पर दिखाते ही नहीं है। अरे दादा, दादा, कुल आलू लील गा कचरी देतेन, खाई जातेन, हाँ? एका पूरा बढ़िया सबको तार लिया के बांधे, सही हो जाए। अरे दादा, दादा। कौन मेहरारू सुनवा घुसी रे? अरे दादा, दादा, आवत है तो इनका हम बताए। हाँ, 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 हाँ। लक्ष्मणवा धनिया पाल, पाल, पाल किया हो। हाँ, कितना खिया खाओ तू, कितना पटा हुआ हो। हाँ, कितना मेहरारू हुआ, समझ ना आया बात है। का बताओ तो किसी को चार दो पार्टी लहसुन धनिया खोले तो खड़े दिख का तो। दो पार्टी से चार पार्टी होए, या ठंडी मर मर हम मिलावत है, बोलत है, हाँ, ठंडी में खाओ, पान देते तो बढ़िया बढ़िया। तू कैसे पूछो जो है? हाँ, कैसे पूछो? दो पार्टी तोर खोले घट गवा। हमार चाहे घट जाए, चाहे बढ़ जाए, कैसे तू पूछो, हाँ? हाँ, अरे, उ ना, बट हमार इतना बड़ा पार्टी, हाँ, इतना बड़ा देखा लहसुन है, हाँ, देखा था, इतना बड़े मार मुरार के डाल, यूरिया खाद डाल, डाल, हाँ, तो समझ ना आवत बाटे। अब देखा था, पालकी, देखा था, कलम, कलम पालकी हुआ बाटे, तो देखा ना चाहे, एकदम चोरी, चोरी, हाँ, तो ये सीखे चोरी छिनारा कुछ में, हाँ, तो चोरी छिनारा बात कर रहा है, किराए के लिए आयो मार माँ। बताते हैं। मतलब चोरी, वो सीना चोरी। का कह लेबे तू, दो बात तो खोले घट के बाद। हम कहा ना कर, पर हमारा जन कंप्यूटर लाल हो जाए, समझू ना जाए। हाँ, तो अगले से फिर तुम लगे, ताऊ तुमसे झाड़ के लापू। हाँ, झगड़ा। हाँ, हम ठंडा झगड़ा ना कर। हाँ, कम से कम तो ठंडवा जाए, बिन लाठी सब समझू नहीं हम। देख भाई, ठंडवा पर ना, हम गिरा गिरा थोड़ा लगे बन। हाँ। जा, जा, सही घरे। हाँ, जा। अगर कटवाई लगवाई, मरे खिया, चल, पतोहिया तेरी माँ धान लगवाई, कटवाई दे। हाँ। वो गोड़हरी तोर तोड़वाई दे, जा, हाँ, सही है। गोड़हरी आपन रखे रहो, तैसे नहीं, तैसे ना लगावा, कहता है, समझे? अरे, तो तू मरे खिया। अरे, ना, घुसुर जा, भाई, संभाल के जा, जा, चले जा। तोर ना, ना, अरे, ना, ना, समझू ना, भाई। हाँ, इसका आगे बढ़ो, तो बताओ। हाँ, जा, जा, ना, जा, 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 जा। अरे डाटा, डाटा, इनकर इतना मेहनत मारस पूरा बेकार का ना, चटनी भात खाई के, नहीं खाई ना, तो बुखार ना चलते रहेगा। सरभैया खोल ले, बसुआ खोल ले, बनाओ, वो तो साग बनाओ, बहुत बढ़िया रहे। ये जल्दी खोटा, पहले साग उखाड़ ले, तब वही बथुआ सरसों खोटा। हाँ, जोन बराबर है। हाँ यार, मैं बथुआ बहुत भारी, भारी बा। अरे दादा, दादा, हाँ, हाँ। बाप ना दावा बा। हुआँ, हाँ, डांटे बिगट हुआँ, ससैयम का हमार काटिया। तो हाँ, हाँ, क्या है, जहाँ तक चाहो हाँ, तो हियाँ हुआँ तक के 10 बीघा हमारा ही जहाँ है। ई सरसई बोए है। उधर लहसुन, आलू। तो नती आई गो। चल, हाँ, चलो, डॉक्टर। चल, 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 आ रहे हैं हमारे ऊपर। तो हमार सरसों का उखाड़ दिया तू? हाँ? जान तो क्या तो रहे, ले खा ले। अरे दादा, इधर जान, जान, दवा के ठंड नाम ठंडवा में समझू नहीं जाता। हाँ, ठंड हो तो अब आओ, तो खा ले। अरे दादा, मतलब, हम मेहरारू पे मोहर लागल ना बता, तो समझू नहीं। अब वो तो लगाई ना, तो कम ठंडवा हाँ, ये तो हमारा सरसों माँ कचर दिया उतना यार। एक खटिया तक के, हाँ? हम जानते का कोढ़ी आदमी के साथ हुआ है। कोढ़ी देखात है? तब जानते का तो ये राक्षस आदमी सरसों वाला तो हाँ ना, जिंदगी में अब कोढ़ी राक्षस, हम काम मनाई छोड़ राक्षस कोढ़ी होई जाए। हाँ, तू रक्षता ही है, तनी दो पाँच रुपये लहसुन ना खोल दे, सरसों हम काम है खोटा जाए, तू निरावा या तू हमारे क्या में? काहे निरावा, हाँ? काहे निरावा? निरावा वो? बताओ क्या? हाँ, मूड ना खराब कर ठंडी में हमारा। का ठंडी में करबे? चलो, जा बताते हैं। हाँ, जा। हाँ, जा ना। हाँ, जा, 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 चल, जा। ए, हाँ। पापा, यहाँ देखो, ना, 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 बुरा ना, बुरा ना है। तू मार दे। ए, हाँ, वो। हाँ, हाँ। ए। हाँ, हाँ। मेहरारू समझ के उसे बिगाड़ है। मेहरारू समझ के? हाँ, का बे? हमका ऐसे से छेड़त रहे। हम कुछ ना करे, हम कुछ ना करे, समझ लिया काटे। हमार ससुर चल, एक बार सब भैया चल में साथी। हाँ, ना, उल्टा बचाओ, हम कहे। हाँ, यार, सही से रहा। हम कुछ ना कहे भैया, हम कुछ ना कहे। कहूँ बिन बताए चलिए हुए खेते में रे। अरे, हमारे हमके तले साग उचार ले, लेकिन पहुँचे कहाँ? साग उचार ले। कहाँ उचार ले? रोड पे घरे, हाँ, हियाँ आई हउ सरसों पार। अच्छा बतावा, ए, हाँ? अच्छा बतावा, ये अगर एक तो अगर पूछो ना, डाटा तनी बथुआ और सरसों उपार ले, हम मना करें का चोरा कोई रे, हमार लहसुन से इतना ये, हाँ? आई जो है तोरे सहूर बा बोले डोले के, हाँ। का बोले क्या है? हम का कहें को बताओ, का? तू कह के, नहीं निकले घरे जा। तू का बता दे ना, एक कहें कि हमार सरसों उचार ले चले एक बार ससुर में। हम ना कहें, हम ना कहें, हम ए, बुढ़ा तो है, कुछ जरूर ठीक है। हम ना कहें, चल। हम ना कहें, अरे दादा, हम ना कहें, हम ना कहें। पूरा पंचायत बोलिया तोरे घरे। ठीक है? अब भाई हम लोग घरे आवत लिया पूरा। लड़का बच्चा सब तोरे के लिए हम लिया का, लिया का, हम जो रोड टैगला बंद कर। लड़ाऊ ना आई तो, ये तो मैं कल चोरी कर दे, ये सीना जो झगड़ा लगावत क्या फटा पूरा का परे। अरे दादा, दादा, देखो भैया, पेट ना पड़ा बथुआ, हम बोए पुना बरे, सरसों पुना बरे, तो गाँव बरे थोड़ी है, ये मर जे घुसुर जाए, चोर ये कहीं नहीं। अरे दादा, दादा, सरसों के चटनिया में एक तो लीलगाय गोरू सगरे से हम परेशान हैं। हम तो खा जिन जा एकदम पांडू से। अरे दादा, दादा।